दुलहिन, कैसन वहीं बैठी है इन्हें? हाँ अम्मा। कहत ही कैसन तू बैठी है कुर्सी पे? तो काउ करी अम्मा फिर? छोटकी मारा अकेले मरी जाता, गाड़ी बगल खटा तो तू बैठी है उ? तो अम्मा, अब हमरे डिलीवरी होवइया बा, त कैसे हम करी काम? अरे, तब अठवई लाग बा, अबे नौवा लागे, तब जाके डिलीवरी होए। अब जान तो इहे त अच्छा समय बा, जितना चलबू फिरबू, काम धंधा करबू, उतना बढ़िया से नॉर्मल डिलीवरी होई जाए। ऐसे बैठी रहबू, आजकल कोई सब डॉक्टर देखते ही हो, पैसा के नाते चीर फाड़ देता है, ऑपरेशन हो जाए, न बल्टी उठावे लाए रहबू, न कुछ। एक काम करा, जा पछवारे गोबर पाथी न आवा, ओकरे बाद आवा छते पे चली जा, गेहूं डाले है, गेहूं उतार ल पूरा। जानत हू कौआ चिरई इतना खाई न आवत हैं, 10 किलो गेहूं डलबई, जब जाबे पिसावे बिने, वही जोखी त 9 किलो निकलत है। अब तू बतावा, 1 किलो चिरई खाई न आवता। धीरे धीरे जा, ऐसे रेलिंग लगी बा ना, पकड़त पकड़त चढ़ जा और गेहूं उतार लियावा कुल। चलबू फिरबू लड़किया नॉर्मल होए, डोले हिले। ठीक बा अम्मा, जैसे कहत हो वैसे ही। हाँ, और का, हमार बात मनबू। अब हमार सबको देखा जुग जमाना रहा, हम हे ऐसे ऐसे जतवा चलावत रहे, ऐसे ही होई आए। तब से नगीना चाची कहत हईन, तोरे चाची कहत हईन, "अरे, अरे, कैसन होई, कुल का होत, का निकलेला?" तब बताइन, लड़किया होता, तब उही बोलाए दीहिन, उही बोलाइन परोसे के जौन जान तू ना, नाऊ नहीं। हाँ। आइन तब घर आई होवाइन। आजकल के मेहरारू के चीरे फारा, आई माई, उई माई, हम त टच के टिन्न से मिन्न नाई करे, चुपचाप बैठी रहे, होवाई दीहिन। ठीक बा अम्मा, कौनो बात नाई, हमहू काम करब। काम धाम करबू त नॉर्मल होए ना, चिराई फराई जाए त कौनो काम लाए न रह जाबू। ठीक बा अम्मा। जा, काम धंधा न करी, बैठी न ऐसे ऐसे कह के अम्मा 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 करे हैं। हाँ, ये दुलहिन, यहाँ बता। का भा अम्मा? कहत ही दुलहिन, तोहई इतना काम धंधा करे के जरूरत नाई बाटई है। तू त हमार प्यारी पतोह हऊ ना, छोटकी पतोह सबके प्यारी होथिन, अउ तोहऊ हमार प्यारी पतोह हऊ। अच्छा अम्मा, एको काम न करबै। हाँ, तू काम धंधा रहत करे के, इनही से करवावा, आपन करई। अउ जब इनकर लड़के बच्चा होइ जाए दुलहिन ना, बहाना मार के नैहरे चली जाओ, नहीं तिही तोहे खटनी होइ जाए। और कौन अपने नैहरे चली जावे? हाँ। इनकर लड़के बच्चे संभाल। अउ अगर तू न नैहरे जाबू, ते नहीं पठाई देबे नैहरे। हाँ, मैं नहीं पठाई दे। तब का ना, जा, काम धंधा जिन कर, सो आराम करा तू। जा, जा, फटाफट डोला तू, जूजू भाई आऊ। अरे दीदी, ई का ले हऊ? गेहूं ले हई। अच्छा, जा अंदर में धई दे। ठीक बा। अरे मोरे माई, तई किताबिन झाड़ू लगावत है, यहाँ आव। का भा अम्मा? का करे तू झाड़ू माड़ू लगावत हू? हम कहे गंदा बरचिक लगाई दे, साफ सुथरा रहे। नाही, ओ लगइही ने, जान तू झाड़ू ओड़ू लगइही डोल टहर के, त बढ़िया रहे, नॉर्मल लड़किया होए, है कि नाई? हमेशा आराम ही हेरत ही। गई रहिन गेहूं उतारे, आइन तेस हाफत हिन, जना लागत मरिन जइही। कहत है दुलहिन का बनवत गई हऊ? कढ़ी चावल बने के धरे हैं। ला भाई, यही हर दिन झोंके हैं कढ़ी में। कढ़ी भात बनाब, रोटी नाहीं पोए हैं? नहीं। तो कह दे रोटी पोवई, तू रहे दे, हम कहत ही ना, तू कहबू त निवल लागे कहीं देवरान होई कढ़वा ताटई। ठीक बा, मैं भेजत है। हाँ सुना, अब हम तू बातचीत करी थे, तोहे कुछ कही त बताऊ जी, नहीं त कहीं छोटकी के माना थिन, छोटकी ये तो सबके गाड़ी में धसी बा। नहीं अम्मा, हमने बताऊ बे। हाँ, अब जानत हऊ तू प्यारी यहू, तो सब वैसे हो जाए का? फुली आई त अपन कराई ने। और का ना, अपन माजे धोई। हम कहत है दुलहिन तोहू हो आइले, तोहरो पेटे में रहे ना, त अच्छा रहे, बहाना हो जाए, कह देबे हमार पतोह काम ना करे, और का? ठीक बा अम्मा। भेजा त। ठीक बा, भेजत है। हाँ अम्मा। हाँ। बोलाऊ का? ई कहत ही, इहे कढ़ी भात उसने हऊ दुलहिन। अब जानत हऊ कढ़ी न हमार फेवरेट है, त रोटी पोई दे तू, चट्ठे त खाई लेती। अम्मा, जानत हऊ आटा साने में हमें दिक्कत होए ना। दिक्कत ना होए, अटवा सनबू न, ऐसे भार पड़े न त खून दौड़े, लड़कवो चंगा होए, तंदुरुस्त होए, आराम से निकल आए। ठीक बा तोहई अम्मा। सबके सोचा आटा साने के परत है त इतना तकलीफ होता। हमार सबके जुग जमाना रहा, ऐसे लई के ओखरी में कूटत रहे मुसरे मुसरे। हम सबे 4 बजे उठी जाई, इतनक धान लेई, कूटी, तब उहे चाउर नाई। बतावा, आजकल त चाउर बिनहु नाई पड़त, साफ साफ धरा बा, बटन दबावत हू, चाउर भक्क से निकलता, ओकरे बाद नाई देत हू। हम सबे 4 बजे उठ उठ कूटी, पीसी, तब जाए के होई। पहले जौन मोट मोट हथपैया बनत रहा, अब केहू खाए? तब? अम्मा, तब के बात अलग रही। तो तब का बात अलग रही, तब ना आज सब बखाना था। पहले के जमाना कितना अच्छा रहा, पहले लड़का बच्चा कितना नॉर्मल होइ जात रहा। अब देखा, चीरत फारत हईन, उहे चीरत फारत लगा रहे तोहरउ। ठीक बा। चाहत हऊ कि नॉर्मल लड़किया होई? हाँ अम्मा, काहे ना चाहब तब हम? इतना का खा ली दुलहिन, हमहिन भरे का, तू खाबू रोटी? नाही अम्मा, ना खाब। दुलहिन, तू रोटी खाबू? हाँ अम्मा। त दू ठो उनकर, दू ठो हमारे, इतना बढ़ाए, चार रोटी खाली बनवा। ठीक बा अम्मा, बनाए देते। छोटके के कह दे हो तू? अब जानत हऊ उनकर कन्नी कैसे काल हाथ कट गवा। अब हाथ फाथ कट गया बा, उ देखे बिललाई गवा बा, कुल खून सून बहता। सनही हुई हाथे खाबू, सनवाई देत ही। नाही अम्मा, रहे द, हम बनाए देते। तो वही बात ना, कुल उही में पीप बहताटे, कुल उही में सान दे लिप लिप आई जाए, जानत हुआ जा। राम राम सीता राम, राम राम। लइया दुलहिन, चाय वाय पी ली। ला अम्मा चाय। चीनी त नाई ना है ना? नाही, चीनी नाही डाली है। सोचत रहे जाई बेहन देखी आई। ठीक बा अम्मा, देखी आवा। हे अम्मा हो, दीदी भेजत नइहरे अपने चली जाए। हाँ, सही कहत हऊ। बिहान लड़के बच्चा होए, पैसे तोहे खर्च करे पड़े। हाँ, और अगर ऑपरेशन से होइए, 50-60 हजार रुपये लागे, त हम कहाँ से देबै? और कौन, तोहरे बैठ जाए पैसा। हाँ, हमरे मजे भट्ठा बैठे। एक काम करत ही, इनकरे बापे के फोन लगाई कह देत ही कि आवा अपन बिटिया लिए आए जा। वैसे वो अठवा डाकई डाकई भब नौवा लगाई वाला बा। और कौन, अपने घरे चली जाई, हुआं सेवा पानी जाए रची करावे। नहीं तो लड़के बच्चा हो जाए, के संभारे? सही बात है, के गांड धोए उनकर, हम तू? हम त ना धोब। हमें सब उनकरे बेटवा के देखी, उनहु के देखी। जाए दे, कौनो जरूरत नाई ने। वैसो भी यहीं रही हैं, पता ही मचाई ही, भेज देत ही। और कौन, चली जाई, सही रहे। हम तू रह, बनाई खाए लेब आराम से। दिन भर उनकर माई हाल चाल लेथिन, फोन लगाए लगाए। एक दिन हम 52 दइया फोन लगाई ही, "बिट्टी ठीक है? बिट्टी ठीक है?" तोहका त नाई पूछतिन। हमका त नाई पूछतिन, बूढ़ा ठीक है कि नाई ठीक है। हमेशा पूछत हिन, त कह देबे, "इतना पूछत रहू समधिन, त तोहरे बिटिया के भेज देत ही, वहीं आपन लेहे रहा।" और कौन, रची उनकरे घर वाले खर्चा करें। समझ में आए, त उनकर गड़िया फाट जाए। हाँ, छोड़ा, तू चाय पिए, कही त फिलहाल ही बतिया। मस्त बचाई गे ने। उनका दिहू? हाँ, उनका देही। का करे, उनका दे दिहू? अरे। जिन देहो तू, आपन बनौतिन पीथिन, चापे बिना तेज हइन, हमेशा चापत रही। इन्हें जनई ही कि का खाई, नुकसान करे कि का करे, कुछ ना, हमेशा चापे पड़ी रही ही। अरे, कुल चीज ये खात हिन, टकटोर, टकटोर, का करबू? हमका कहत रहिन, "आपन बहिन बोला ले।" हम कहे, "तोहर बहिला ऐसा बहिन हइन, आए के ही कूदी ही साड़ी पहिन के।" हम कहे, "रहाई दे, का बहिन बोलाउबू, नाचई भी ने, कुल खाली रील वाली है ना, आई यहीं कुदकवा मरी।" और एको कमो धंधा त नाई सुनतिन। उहे चीज ना। काबू रची पोछा लगाई ना, ना चीज। हथवे टूटी जाए, पोछा लगावे के कहीं हाथ पिरियाता, कुछ बोलबू त कहीं कान पिरियाता। छोड़ा दुलहिन, तू उनकरे चक्कर में जिन रहा करा, तू अपन अपन एंजॉय करा अच्छे से, काम धंधा जिन करा करा। जब चली जाही, हम तू रोज अच्छा अच्छा बने बने खावा जाए। ठीक बा अम्मा। जा, कहता ही जा। हाँ, आवत ही। अम्मा। हाँ, का बोलावत हऊ, बतावा। अम्मा कहत रहे ना, पानी आवत रहा। अरे, इतना हो जात रहती है या आजकल के बिटिहनिन के, रचकऊ कुछ भी हो जात है, इतना घबराई जाथिन। पानी आवत ही आवत, इतना कुल नॉर्मल है या ए। अब निचकात आटई ने, जानत हऊ, अब 15 दिन और बाटई। ई कहत रहे दुलहिन, एहरा बरज के बहरे आई के बाथरूम में से। ई कहत ही, अब देखा आज बिहान होत हू, छोटकी बाटई, ओका कुछ भी अढ़ाई थे, सुनतई नाई। एक काम करे दुलहिन, तोहरे पापा के बोलाई देत ही, लियाई जाए, जे आपन नैहरे रहे, वही तोहार बहिन बा, महतारी बा, सेवा पानी करे। देखा दुलहिन, सास केतनऊ करे, कबो महतारी तोहार न बन पाए। एक नाते कहत ही, जा अपने मम्मी के लगे, वहीं आराम से रहू। अम्मा, हम कहिए कहत रहे जाए दे, तब नाय जाए दो। अब बताओ, निचका त तू आ जाई। अब जानता हू है, यहीं कुछ भी वहाँ होइ जाती होए ला, ससुइया रही, ऐसे कह देस, वैसे कह देस, महतारी पे त मनई भरोसा करे। आ समधिन हमेशा फोनौ लगावत हिन, दिन भरे में 18 दाईं लगाई रहबू त कम से कम फोनौ कौन कर बचे ना। नेट खर्चा करत हिन, वीडियो कॉल करी, कहीं देख लात मारत, ई देखाऊ, ऊ देखाऊ, दिन भर त देखाउतई रहत हू। लगे चली जाबू, अपन उही खोल दू, देखी बढ़िया से, है कि नाई? ठीक बा अम्मा, मम्मी से बतियाए लेत है, तब बताई। हाँ, बतियाए ले जा। काऊ बतियाबू? बतियाल जौन बतियाए खोई। चलत ही हम समधी के फोन कइ देब, कहि देबे, "बुढ़ऊ आवा लियाए जा।" इनका यहीं राखे रहब का? इतना जुजुआ जी आए हैं, रची कुछ होत, अम्मा ई होई गया, अम्मा ऊ होई गया, कल के कुछ भी होई गया तब? इससे बढ़िया जाए वहीं रहें। अब वहीं रही, होइ जाए 4-5 महीना वहीं रहि जाए, तब ओकरे बाद आनब, अनबउ न करब जल्दी। उबियान हइन बड़ा काम धंधा कइ के ना, जाए वहीं आपन रहें। जब वहीं भौजइयन पुछिहीं न, ताना मारे लगी, तब इनका समझ में आए, असली घर ससुराल ही होत है। खर्चा बर्चा लागे तना हम देखब का? ऑपरेशन फपरेशन मान लो होइ जाए तब। चली मम्मी के फोन लगा के पूछ ले, देखी का कहत मम्मी हमार। हेलो। हाँ बिटिया। हाँ मम्मी। हाँ। कहत रहे ना, हमार अम्मा कहत रहिन कि अब चली जा नैहरे, निचकात ना। अरे बिटिया, यहीं का करइ अउबू, अब जनतइ हउ, खर्चा मर्चा लागे, कल का ऑपरेशन होए, त के दे? जानत हउ भाई बाप ज्यादा कमात नाई हन। हाँ मम्मी, तोर बात सही बा, लेकिन अब का करिए, नहु तो कहत हइन जा घरे अपने। अब बिटिया यहीं अउबू, कल के कुछ उल्टा सीधा होइ गवा, त सब कहे नैहरवा में गई रही लड़किवा, मारी नाइस। अरे नाही मम्मी, ऐसे ना केहू बोले, अब एनहु सब डेरात हैं, अब कहाँ जाई तब हम, बतावा। अच्छा। चल अच्छा ठीक बा, देखी त कही तब तोरे बाबू के। हाँ, एक बार बाबू से बतियाई ला, अगर आवे तो भेज दा, बाकी वैसे त भगवान हमें लगत सब कुछ सही सलामत ही रखी। अब देखा। ठीक बा बिटिया, निराश जिन होवा, भेजी थे। हाँ अम्मी, ठीक बा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी हे अम्मा हो। पार्वती। अम्मी आई लागू। अम्मा, अम्मा करइ लागू, पूजो पाठ में आफत। रुका भगवान, तू रुका रहा, अब हाँ पूजा करत ही, ये न रुकी ही। बोला। अम्मा कहत रहे, देखा होए में 10 ही 5 दिन बाकी बा। हाँ। और पहिले हबउ करा। सही बात। हाँ, त हम कहत रहे अल्ट्रासाउंड करवाई ली। अल्ट्रासाउंड कराई ली? ई के तोरे दिमागवा में कुल भरत गोबर, हाँ? सुषमा से बतियात है, इही के नाते उहे ई कुल सिखावत का? नाही अम्मा, ऐसन बात नाही न, एक बार कराई लब त सही रहे। अब पहिले हम सब कैसे होवाई देत रहे बिना अल्ट्रासाउंड मल्ट्रासाउंड कराए? आ? केहू गेहुए में होइ जाए, केहू आलू में होइ जात रहा, बतावा। कबहू पहिले ऐसे सुने रहू, लड़कियन की बीमारी बा, ऊ बीमारी बा, ऊ बीमारी बा? आजकल लड़कियन पैदा न होत ही नमूनिया धरे बा, कौनो के सुखवा पकड़े बा, कौनो का बा, कोमा में चला जइहीं तुरंत, आईसीयू में चला जइहीं, मशीने में धरा जइहीं, केथा बिने? इहे चोचला बिदे। डॉक्टरे के हियाँ जाबू, अब वहाँ 10 ठो तोहका नौ ठंग बतइहीं, लुटिहीं। और तोहका पता बा, मशीन 52 ठे लगइहीं, ऐसे, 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 यहीं छुआई के, पता लगा लड़कियन के मूड़ दबाई गया, कौनो आँख दबाई गया, कौनो कानई मुनाई गया, गूंग बहिर होइ जइहीं तब। ठीक बा अम्मा, जैसन तू कहबू वैसे ही करब। हाँ, तो जैसे हम कहत हई तब वैसे ही करा, का चोचलाबाजी करे हऊ? तो पता कैसे चले अम्मा कहिया होए? आ केथा बिना बताए ना आई बाटे, 14 तारीख का डेट देहे बाटे है कि तू पहिले निकाल लेबू, इतना उतावली हऊ। चलो ठीक बा अम्मा। जना ये नहीं कि एक दुनिया पहिले लड़किया होत है, लड़किया होवावे जात है देवी। अब पूजी जाबू लड़किया होवाए देबू त दुनिया लड़किया होवाए इतने आसानी से होवाए देहे बा। तोहरी के दइया इतना ताम झाम, ई कह दे, ऊ कह दे। पागलेस। त अम्मा, हम इतना कामो तो करत ही। कामो कावन काम कइ देता हूँ, बतावा? झाड़ू, पोछा, बर्तन, खाना। बहुत होइ जाता। चली जात लिया के दे पिसबू, ऐसे ऐसे कर पिसबू त समझ में आ जाए। नानी नाई मौसी याद आ जाए पीसे के पड़े त। कुटबू? गोरू, बछरू, खेती बाड़ी, पहिले ऊख काटे जाई, खैचड़ी, ऐसे गेड़ा, ओकर गेड़ा तोड़ी, खैचड़ी जड़, खुरपी, खुरपी हम सबे केतना मेहनत करत रहे। ओकरे बाद बढ़िया से ओका खैचड़ के बोझ बान्ही त बुढ़ऊ लइके जात रहन ढोवई, हा बिलाइत। ई कुल करे के होई कइ लेबू, एक ऊख काटे के होई ना गड़िए फाट जाए। अल्ट्रासाउंड करही, ई करही, ऊ करही, सुषमा शहर में रहत है, बड़े घरे में बियाह भव, चोचलाबाजी बा ओकर, दुनिया भर के उहे तोहू सिखावता। तोहे कही त अहेली सहेली जिन बतियावा करा। अम्मा, उमा बचपन के सहेली है, बचपन के सहेली है, कान भर भर तोहर घर बर्बाद कई दे। अब देखे इतना स्वस्थ लड़किया बा, हेल्दी लाइफ जिए, बढ़िया से योगा करे। ठीक बा अम्मा, न करो। हाँ जा, हटाई ऐसे। अब हाँ कही देब तो तोहे बुरा लागे। ई ना कि हे ऐसे धोती सरकाई ले, अपन ऐसे मस्त से उठी बैठी, ऐसे टंगरी छितराई के ऐसे ऐसे डोली, योगा करी, नाही ई कुल ना होए। बढ़िया आइन है, ई कुल अब हाँ करे। एक काम करे दुलहिन, बाल्टी में पानी ले ले, कपड़ा डाल ले जानू, पोछा लगावा, ऐसे कह के पोछबू ना बढ़िया होए, नॉर्मल सोए लड़किया बच्चा। देखा कैसे टीवीएम देखावत है, टीवीएम लगावा, ऐसे हाथ जोड़ ले, ऐसे ऐसे करत है। अब हाँ, अरे यार गैस निकल हो जाता है। का दुलहिन? का भा अम्मा? अकेले भरे पड़ी हऊ? का करी, हमका खाई लेना, दीदी मांगे लगी ही। हाँ, सही करत हऊ, अंदर ही अंदर खाई लेवा करा। अब उनकरे सामने खाबू त कहीं ये खात हैं त हमहू खाई। और का ना? वैसे लड़किया उनकरे हुइया बा, अब मन तहार पंछियाता। अरे अम्मा, बचा हम कहे खाई ले इसे। हाँ, सही बाटे, खाई ले। ई कहत ही, चाय ओय बनाऊ कि नाय, हमका ना पियबू का? अम्मा, बनाए है। जा लइके आवा, हमहू के एक कप दा, तोहू ले आऊ अपना बिदा। ठीक बा अम्मा, लइके आवा। लइके आवा। सही बा, हमार पतोह चालाक बा। चतुर चालाक न रहे त ये घरे में ठिकाना ही न लागे। एक जनी आई हैं, इन्हें पसरी होइहीं अब। लइके आवा दुलहिन, तब बैठे तही चलता ही बेडे पे। लइके आवा, पी ले। अच्छा बा, उनका पता नाहीं, नहीं तो ना देख परे। ए दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन उठा, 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 उठा। अरे दुलहिन, अनर्थ होइ गया, अनर्थ। का होइ गया अरे अम्मा? सत्यानाश होइ गया, उठा, उठा, फट से उठा, पहिले उठा, तू आवा। का भा अम्मा? अरे मोरे माई, गरहन लाग बा। तोसी का भा अम्मा? हाँ ला ला भैया, गाँव भर जर के फुहरिया का लत्ता गन्हाता। गरहन लाग बा, पेट खोला, गोबरे सईंच देई, नहीं तो जान तू गरहन लग जाता। लड़कियन कैसन होतन, कौनो ऐसे होइ जइहीं, कौनो ऐसे होइ जइहीं। देख तू ना, कौनो कौनो के मुड़वा इतना बड़ा होइ जात है। ठीक बा अम्मा, तोहे सब पता बा जौन। अब सोऊ जिन, न कुछ खाऊ। ठीक। प्रेग्नेंट हऊ ना, गरहन लागे बड़ा बचाव कई जात है। चला तू ऐसे ऐसे टहरा, खाऊ पीऊ जिन कुछ, हम गोबर लइके आवत ही, ओइछ देबई। ठीक बा अम्मा। हाँ, यहीं खड़ी रहता, आए। बस 2 मिनट दा। ए दुलहिन, गोबरवा दा। रच्चिक बाते पे इतना घबराई गई अम्मा, पता न कैसन ग्रहण लागत। चला पतोहू, पतोहू, खोला, खोला, पेट खोला। अम्मा। जय माता भगवती माई, हे दुर्गा माई, हे देवी माई, हे बजरंग बली, कौनो चीज न हो, नाती पोता के हमरे कौनो दिक्कत न हो। रुका, फाड़ देई। ऐसे फाड़ देस का तो कौनो दिक्कत ना ही, तो ये प्लस के निशान बनाई देई ऐसे। चला गोल गोल घूमा। अरे अम्मा। अरे, आगे गोठक बा। नाती पोता हमार स्वस्थ रहे, बढ़िया रहे। अब सुना, सब देखत हऊ, जाए जाए छते पे टहरा ताटई है। सोऊ जिन, न कुछ खाऊ, नहीं तो नुकसान ही करे। तोहे 10 दइया समझाइ देत ही ना। ठीक बा। कौनो भी दिक्कत होए त नाई कि नहीं तो बाद में तोहर माई बाप कहीं गई रहीन बूढ़ा खिए, केहू समझाएस नाई। अब जात ही गोबर के पीछे फेंकई। तो हम का करी अम्मा? अब यहीं टहरा, जब तक गरहन न कंप्लीट हो जाए, सोवे के ना, रात भर जागा। हाँ, सोऊ जिन। ठीक। नहीं तू है उल्टा पुल्टा गदेला होए। ठीक बा, हम डोलत हई। डोलिन ले, हमरे लड़किया का आराम ही मिले रची। और समधी, हाल चाल ठीक बा? हाल चाल समधिन ठीक बाटे। अब जब जानत रहू कि एक्कई महीना रह गवा बाटे, त बिटिवा के रहइ देहे रही हो तू, अब का नैहरे भेजत हऊ? अब देखा, हम त चाहित रहइन देई, जैसे तोहार बिटिया समधी, वैसे हमरउ बिटिया। लेकिन अब का बा, आजकल के जुग जमाना जनते ही है। अब देखा, कुछ भी ऊंच नीच होइ गवा, त तू सबे कहबा, हमरे बिटिया के तकलीफ दइ दिहिन, ई कइ दिहिन, ऊ कइ दिहिन, इतना ही नाई। जब फोन आए समधिन का, तब कही, "नानी बनबै, ओ नन्ना बनिही, नानी बनब, हम नानी होब।" हम कहे, "जाए तब नानी के लगे आपन नानी होय।" तो समधिन पहिले ही भेज दे रही हो तू, पहिला, दूसरा, तीसरा लाग रहा तबे भेज दे हो तू। अब 8 महीना बीत गया, अब होई होई भवा बाटे, तब तू कहत हऊ जा नैहरे, जानत हऊ गाड़ी घोड़ा पे चढ़े उतरे धक्का मुक्की लागे, कौनो दिक्कत होई जाई तब? देखा भाई साहब, बुरा जिन माना, अगर इहूँ से वो जइहीं त का गाड़ी पे ना बैठी? हम उन्हें का ऊँटे पे बैठाऊ, बतावा? उही बिना न कहत हई, रस्ता में लियाई जाब, कतौ धक्का धुक्की खइहीं, कौनो दिक्कत होइ जाए, तब का होए? अच्छा, अब रस्ता में होइ जाए। हाँ, और का? समधिन, तोहसे ई उम्मीद नाय रही, तुहूँ एक्खे मेहरारू हऊ। अब उ हमार तोहार जमाना नाय रह गया। आजकल का पेट उ होइ गवा, अब बिना डॉक्टरी जाए लड़किया होता ही नाय। त काहे ओइसन पेट होइ गयो, बतावा? हमार सबके जुग जमाना रहा, हम सब जैसे रहत रहे, जितना खटत रहे, अगर आजकल के बिटिहनी उतना करई, त काहे न होए? ए दिन रात नाक फुलाए के खाली सोवत अहिन, खरर खरर नकुरा बोलता, दिन रात सोई रही, खाली सोआए के केहू खियाए? समधिन, एक चीज बतावा। अपने बिटिया त केहू न कहे, आपन केहू दही खट्टी कहे का? चला ठीक बा, हम मानत है कि हमार बिटिया गड़बड़ बा। गैसे के बनई चाय पियत हू कि नाय? हाँ, पीत है। पियत हू ना? और नले के टोटी लाग बाटे, ओसी नहात हू कि नाय नहात हू? हाँ, नहाइत है। नहात हू ना? ई हमरे तोहरे जमाना में रहा सुख? त हम त टोटिया उपारे बिन कहत रहे, हम त कहे इनारा बा जा खन के लियावा, तो तहार बिटिवा लियाए, इतना ही नाय, हम त कहे छते पे जा चूल्हा बार ले, सीधा सीधा कहे के मतलब ई बा हमार समधिन कि जितनी आधुनिक व्यवस्था आइ गई बाटे, मनई काम धंधा नाय करथन, यही नाते होत नाई घरे लड़िका। अब देखा, देखा भाई साहब, तोहे बुरा लागे, तोहर बिटिया हईन, जितना जांगर करबू उतना होए। अब तू सब जांगर चोर होइ गई हऊ, आजकल कुली बिना मशीन होइ गई बा, मसाला पीसे के होए, हमें तो सीली पे के निक लागत है, कहित रगड़ ला, तो जहीं घर्र से घर्र कइ लेही, ओमे चटनी पीसे जहीं, अलगा जरा होइ जात है, बज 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 करे लागत है। टमाटर के चटनी देखे घिन आवत है, सीली के पीसत ही तो गजब खाए में निक लागत। वो एक हमार छोटकी पतोह देखा, इतना करत है, इतना करत है, का कही। अब छोटकी पतोह जब हमार नैहरे चली जाए, तो तोहरे मेहरारू के लगे फोन लगाए के कही, उनका नैहरे भेज देथिन, अउ हमका नाई। ई केवन बात भा? छोटकी पतोह से उनका इतना जलन बा, इतना जलन बा। रची रची बात के का जरूरत बा माइक लगे दागे के? चला ठीक बाटे, हम जान गए, तोहार छोटकी पतोह निक बा, बड़की नाय। बुलावा हमरे बिटिया के लियाए जाई। हाँ, लियाए जाब, का भौजी लियाए के आया तब? इहन बात बा, हमार बिटिया, हमार बिटिया करे है, कहत ही तोहार गाँड़ जरत नेवर लागता। नेवर नाई लागत बा, फोनवा कइके तू खुदे जताए दू, हमार बिटिया, हमार बिटिया। ओका माई बतावत रही, कहत हन, "लिया जा अपने बिटिया के, लिया जा अपने बिटिया के।" अरे अब भारी परत बाटे, हम जानत हई केथा बिना भारी परत बाटे। अच्छा, तो मतलब आई है उटका पुरान करे बिना? उटका पुरान करे ना आए है समधिन, अब तोहे पेउस पियावे के परे तो हमार बिटिया ओजन भई तोहे हम जानत हई। न तोहार बेटवा एक्खे बाटे, कबहू आवै पूछै आछै, मेहरी के पवादा एकदम बाटे, उही मेहर बसा भवा बा, कबहू आवत अपने बहिनी हे खाल का। समधिन, रिश्ता बनाए रखा, बिटिया के हमरे बुलावा जाई, हमें और काम धंधा जल्दी बता, जा गेट अब खड़ा रहा। हाँ, ठीक बा, अब भेजा। जानता है, साड़ी ओड़ी बदलत होई, तैयार होई तब ना। चाय दे दे। ला दुई घोट चाय पिए, दिमाग तोहार गरमाई के ठंडा होई। दा पी ले बाबा, जुड़ा थोरका। चाय गरम पिए चाहे। अरे हमार जीभ जर जात है। जीभ जर जात है, लबर लबर कह के पी लेत है त का होए? जा देखा बिटिया तैयार भई। तैयार होत हो, अब का देखी बिटियवा, जब त कहे आई गई झाँकै ताकै, धरत होइहीं गहना गुरिया पैसा कौड़ी नैहरे लइके जाए बिना। अब त पतोहू नैहरे खाता खोलाए लेथिन, लइ जाए, लइ जाए नैहरे पैसा जमा कराथिन। इहे त हमरे बिटिया के अंदर ना आए बा। अरे राम रे। हाँ। तोरे बिटिया के अंदर ना आए बा। जब जाथिन तब एक काने में बनवाए के चली अइहीं। उ तो हम देइत है ना। तू देत है कि है हमरे बेटउआ के पैसवा लगावथिन? तोहार बेटउआ अगर ढेर के देहे होत ना, तो तोहरे चक्कर में ना परत। कहत, "बाबू आवा, हम चलता ही ठाट से।" उहे हमार बेटउए नाई देते, उही बिना त गड़िए परपरात है। दुई बाती करत हो तू, समधिन का बताई, उहे चितरियन नहीं है, दुई मुँहे खाऊ तो हूँ। हाँ, दुई मुँहे खाऊ। ए पतोहू, हला चाय धइयावा न पीही। अरे, काहे न पियब? रहै दे, का पीबा? दोगलन के चाय नाई पियौती हम। कौनो बात नाई, समधिन तोहरे मुहारी पाए है, चाहे तू हाथे से मारा, चाहे जूता से मारा। अब जूता बा नाई, नहीं त मारिन देइत। बिटिया बिया है, यही केतनो ना बेटवा होता है, त हमहू चढ़ के बोलित। बिटिया बिया है, का आफत दई दे है हमका। ठीक बा, लिया जात इतना है। जू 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 ऐस डोलिही, ऐसन लागे जैसे जू जू भई है, डोलिही धीरे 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 धीरे। इना के हट्टस जाई पट्टस काम करी। तब? बिटिया लियावत रहे त जैसे गोड़े मेहंदी लाग रहे चौबीसों घंटा। हाँ, एकदम त जू जू भई रही। बिटिया सभ्यता से दिन रात पंखा चला रहे, बड़ा सभ्यता से रही बा। कबहूँ उ झेले नाय बिल्कुल ना। तू तो देखत हऊ हमार घर दुआर। घर दुआर तहार देखत हई, तहार बिटिया जितना करे उतना केहू करे न होए। खेते खेते जाए खगई बहाने कुल बतियात रहिन, उहीं परोसवा खिया आई हैं चंपा, उनहु के पतोह आई बा, जा पूछा, सहेली सहेली कुल बतावत हिन। चला ठीक बाटे, जौन बात बीत गई, बीत गई। बीत गई, बीत गई। जाए दे कहवावा जिन उहे बेइज्जती होइ जाए समझी। हाँ, ठीक बाटे। हाँ, ठीक बा। बुलावा। पतोहू, ए पतोहू। जा, अच्छा तू देखा, तैयार करा, भेजा, हम बाहर में गड़िया में देख नाहीं बैठी रहे, अब जानता ही सर सामान कुल धरा बा। उठी जाए वहाँ चाबी साबी धरी गाड़ी घोड़ा का, एसी के रिमोट धरा, पैसा कौड़ी कुल इहीं धरा रहत है, या देखत है। चल अच्छा, हम जात हई, देख लेब। अब जात है, जा, नोट पानी दे वहीं धीरे जेब में धैली है। अरे, जा। यही तोहरे बोलिए भसोक नाते समधिन ऐसन कपड़ा पहिन का है ना कि जेबै सेबा कतौ ना आइबा। लेकिन भाई साहब, आजकल सब गड़ियों में नाई लेत, खोस लेत है चड्डी के, हम सब लंगोटवा में नाई लेता। डोरी वाला चड्डा ना, पहने होगा। लंगोटा ना पहनी, तब चड्डा पहने लागा ही। तो में जेबा होए। ये खया समधिन। अरे, तो खोल देबा का तो हूँ ना। ई कौन बात हवा? हमार कहे के मतलब चड्ढवा। जी, ठीक है। तो हूँ ना, बुढ़ाई जाइए, लड़के बच्चा होइ गया हन, हाँ, बड़ा बड़ा तब तो उहई रह गया जैसे रहा। समधिन, कौनो गलती भई होई, माफ किहू, बिटिया तैयार होइ जाई, हम जात हई। ठीक बाटई है। पा लागी। शर्मिंदा करत हन पा लागी कहि के। गणियम खजुली धरे का दाद होई गे लागत समधी के। गाँड़ खजुआते गयन ला भैया। सड़ गया बा पूरा, जब देखा खड़ा होई तब ऐसे कई गाँड़ खजुआवत रहत हैं। ए समधी, लहसुन छोप दी का? नहीं का जालिम लोशन लगाई देई। अबे तक तू ऊपर ऐसे खजुआवत रहा ना, भतवा ना, नहीं खजुआवे लागे, बप्पा रे बप्पा, मारा खजुआवा समधी मिल गया है। छी, देखा आए कि गोड़ ओड़ धरत हिन कि नाई, चली जाही बापे के लइके। न धरी त हमहू कौन पुछवैया है, हम पुछबे न करब। हला ले आवत हईन, अब विदाई देक पड़ी हमका ला। अम्मा गोड़ धरत ही जा। हाँ, खुश रह, जिए, जिए। अम्मा, हम इधर बैठी है। अच्छा, एहर बाऊ का? ठीक बाटे, जा तब बाबू तोहर तैयार हन त। हाँ अम्मा, जात ही। जा, कायदे से रहू, बढ़िया से गदेला उदेला होइ जइही, तब फोन ओन किहू। अम्मा, बीच में फोन न करब का? काहे ना कइ लेहू, अब इतना टाइम कहाँ बाटे है। जात हू न, अब जा आराम से रह, लड़के बच्चा होइ जाए न, 3-4 महीना रह लू तब आऊ, 8-9 महीना रह ले तब आवा आराम से, कवन ओथा बाटे है। 8-9 महीना? अब आई की का करबू, तोहर मनसेधू परदेस बा, जब आई यही त आऊ, फिर दूसरा नंबर लगावे बीने, है कि नाई? ई नाय अम्मा, लगातारे में 8-9 महीना कैसे रहब अपने घरे? जैसे अपने घरे मनई रहने ले, रहू आराम से। देखइया जब ले रहू, "मम्मी, मम्मी, मम्मी, हे ई देख मम्मी, वीडियो कॉलिंग में।" अब वही मम्मी के लगे जात हू, जा 4-5 महीना रह। वैसे भी छोटकी के हमरी जन गोड़ भारी बाटे, ई रहबू तुम्हें संभारे के पड़े। तो का होइगा अम्मा, कइन देबै त? झोला लेके पहले से भागा जाता है करे बिट्टी। हाँ। तोरे बाबू के दाँत बाप का? पता नहीं अम्मा। हाँ बाबा, कहीं दवाई ले लेही। अब तोहार मम्मी है, निकुली के ध्यान ना देतीन। बतावा, गाँड़ सर जाता, पोजीशन बनावत है न तना, खबर, खबर, खबर ही बैठा रहन समधी, खबर, खबर, खबर करे रहन। हम कहे बोली न, अब हम बोलब त कैसन लागे, कहीं ये कुल देखत हिन। हाँ, हरिये गंध हथवा ना खजुआवे लागेन। जाए अम्मा, पता नहीं। जा तब आराम से जा। जाती छोटकी से अम्मा। मिलू? जात ही मिल लेबै। जात का उसी मिलबू? हाँ, ठीक का। हाँ, तब का ना, जा, तब बुढ़उआ खड़ा हन, जा। जाई अम्मा? जा, तब चली जा। ठीक। हाँ, जा, आराम से जा। जा, जीव छोटा। ए दुलहिन। हाँ। का अम्मा? बैठे। अरे, मुसीबत गई, टलि गई। गईन? हाँ, गईन। बढ़िया चली गईन। हाँ, एक काम करा ना, हम का कहते आलू उबाल लियावा और ब्रेड पकौड़ा बनावा। अच्छा। मस्त का ब्रेड पकौड़ा खाई जाए, ओकरे बाद इतनी बेला संझा के मशरूम का सब्जी पूड़ी बनावा। ठीक बा, मैं का बना। फल्लू लेता हूँ अब के, आराम से ऐस रहा। हम तो कहते दुलहिन सूट पहिन ले तू, तोहार मन होते। अरे नाही अम्मा, का करे सूट पहिन वही झोलवा में बा, जा ले ले पहिन ला। अरे बाद में पहिन लेबै अम्मा। हाँ, ब्रेड पकौड़ा बना के तैयारी करत है। अरे समधी, कैसन हरिये दौड़ावत है, ओहर से रास्ता बा। ला भैया, महक गवा का ब्रेड पकौड़वा बाय।